भैया हो, हमें मेहरारू लाइन नहीं मारे, हम बहुत डराते, हमार मेहररुआ कतौ जो ना, ए भाई तू, ए तई करखिया लगा लेता हूँ, ए तई करखिया लगा तो। का करे करखिया लगाई हम? ये लगा ले, नजर न लागे, टोनाई जाबू, बहुत परेशानी होइ जाए हमका। भैया मिठाई उठाई नहीं ना, चुप, सब हो गई। यार मतलब कतौ मिठाई नहीं ना। दुकान बंद हो गई। सड़ुआइन। हाँ जीजा। वो कुछ है घर में? हाँ जीजा, गुड़ है, लेके आओ बस। इनका तो बस बहाना चाहिए और कुछ नहीं, समझा? कसो भैया, कसो कहाँ बाटा यार? के बुलावता हो? का यार, घर में कहाँ अंडा देता तू? तोरे खेतवा में ना बेहनिया वाले गोरू परा है यार। गोरू? हाँ यार, चार पाँच ठी भैंस। अरे यार, कैसे कि यहाँ जितनी देर बताओ तो तुम हाँक दिया होते तू। अरे भाई, दौड़ा के मरिहे तो का करब हम? के मारे? भैंसियन यार, मरकही यहाँ। हाँ यार, साढ़ू भाई, भैंस परी है खेते में है, नहीं तो जो ना बेरनी सब चरिए जाए होगा यार। अब चली यार। हो गया? तो बैठा यार तू। क्या जल्दी से? बताई यार, बेरन फंसी भैंसी में, और मेहरारू फंसी साढ़ू में, कहाँ जाई, केका बचाई? अब मजा आए, सब साथ जाता है, मजा आए जाए। चल गया यार। सोचा था जाबे नहीं, पूरा बेनी चढ़ जाई। तो और चिल्लाए के हमार जो ना खोपड़ी खाए डावा। जिन जा, बैठा। जा यार, साढ़ू यार। तोका का, तोका तो खाली एक एक टाटे हुरेक चाही, बस हुरेक पाई जाए, बस तोका का टेंशन नहीं है। करे हमका पड़ा था। तू बनाई देत है? अरे दिन में तो हम साढ़ू भाई। भैंस बनाई थी। ए साढ़ू भाई। यार, गजब मनई है यार। तो साढ़ू भाई। हाँ जीजा। कुछ है पानी पी कि नहीं? हाँ जीजा, गुड़ आर लावत ही। लावा गुड़ हो नहीं, कुछ और रखा हो घर में लावा जो ना है। हाँ, रुका जी, देखा था कुछ लावा। हाँ, देख ले आओ, जल्दी से लावा जो ना है। हाँ, एक नंबर की है आज सड़ुआ सार गवा हमार। आज जैसे मर्जी के वैसे बने। आज एकदम मस्त। का बताई, लाजवाब एकदम सड़ुआइन पाए है दोस्त। तन बदन में आग लाग गया था। आइए सड़ुआइन। बैठा, बैठा, बैठा। नहीं, बहुत छोटा छोटा लागत अंगूर है यार, खा लो। हाँ जीजा, ना रुका, हम खिला देते ही। का भा जीजा, बहुत मीठा है का? जीजा? अरे चुप रहा तू सड़ुआइन, दावा किया है इसमें। अरे जीजा, हम तो अंगुरवा ही खवाए हैं। अरे ये जीजा, ई त नीम के फर आटा है, लेके आ रहे ना, हम सोचे अंगूर आटा है, हम तो अपना घोर ले हैं। जा जीजा, पानी लेके आई। अरे सड़ुआइन, का वाई खवावत यार तू? अरे जीजा, हम नहीं जाओ, अपने लिए घोर ले, हमका का मालूम के रखे आई, पता नहीं का करने को खोरी कटोरी में रख दे यहाँ। अरे का बताई सड़ुआइन, दिमाग एकदम बहुत गरम हो गया। ये जाई पानी लेके आई। अरे पानी के रहा दे, तो तू खड़ी यहाँ स्वयं, पानी का जरूरत है? पानी ज्यादा मीठ तो तू बाटू। चला ठीक है जीजा। एक साइड में रखा तू, क्यों ना है, पानी के आगे सब फेल रहा है, जान दिया सड़ुआइन। और तू तोहका देख ली तो करेजवा एकदम तर हुई जात है, पहली बात तो। साढ़ू भाई गए कि नहीं गए? हाँ, हम कहाँ गए? अरे, ये छोड़ा ये सब। बताओ, हम साड़ी में कैसे लागत ही? अरे, सड़ुआइन एकदम भगवान जाने, एकदम लाजवाब बाटू एकदम। सही बताई। अरे, तो ये सड़िया जो है ना, ये तोरे ऊपर जम्बो करत बहुत बढ़िया। हाँ जीजा, वो बनारस से लेके आ रहे हैं। अरे, सही कहा, एकदम जमत है भगवान जाने। देखा, हाथ होत कितना गोर गोर बा, देखा, एकदम से। भगवान जाने इतना, भगवान तुका फुर्सते में बनाए हैं, एकदम जान लिया, जानती है? का जीजा, का तू गूगल से डाउनलोड है क्या यहाँ का? अरे नहीं सड़ुआइन, हमारे का मतलब यह कि भगवान तुका फुर्सते में एकदम बनाए हैं। तो देखा मिली टाप लागत भगवान जाने ना कि तोहरे आगे कौनो लड़की नहीं हमका पसंद होती, सही बताई सड़ुआइन। अच्छा जीजा, इतनी सुंदर यही? एकदम सुंदर, समझ ले कि अब जितना ही तोहार मतलब बड़ाई करी ना, हाँ जीजा। उतने कम बाटे। बल्कि तोहरे दीदी है ना, हाँ जीजा। एकदम करिया, कलूटी, काली माई लागत समझ ले। नखाई धुकाई जब जाए से नाक लगाए, एकदम जहाँ देखा जब देखा तब पहुँची है। पानी पिए के मन नहीं कर उनके। हाँ जीजा। हाँ, ये बोले तू हमका पसंद ही है। और साढ़ू भाई मेरे चले गए, फोन दे रहे हैं, कही जैसे बतला। हाँ जीजा। ना? वैसे सड़ुआइन, हाँ जीजा। एकदम बढ़िया है, लाली वाली एकदम मस्त लगा हुआ है एकदम। हाँ जीजा। लेकिन वो और कोनो बढ़िया कलर लगाओ कर सड़ुआइन, और बढ़िया लागी एकदम जान जा। हाँ जीजा, आपका ये कलर पसंद है यार जीजा। सही में? हाँ जीजा। सही में, लाली वाली एकदम मस्त लगाओ तू, एकदम समझ ले कि, ये समझ ले जैसे हिरनी फेल गया है, बाल देखा एकदम, एकदम मस्त बाल उल झाड़े है ना एकदम। हाँ जीजा। एकदम मस्त रहा था। लेकिन दीदी ये रहत रही तो अच्छे से रहत रही जीजा। अरे दीदी तोरे पागल ही हैं, बताओ जी, करिया कलूटी एकदम नकाई धुकाई बनी रहत, मन नहीं कहत उनका जो। हाँ जीजा। सही बताओ तुम। लेकिन वैसे समझ नहीं बात यह है कि चली चला हमरे घरे, दीदी तोरे पड़ी रहत। सही कहा था, दूसरे टाटी चौलवा ना इतना बड़ा बड़ा रहा था। का बता दो भैया? हम जोन कहा दूसरे टाटी चौल इतना बड़ा बड़ा रहा था। नहीं यार, हमरे खेत तो बस इतने, इतने बड़ा रहा था भैया। जान तो साढ़ू भाई। आपन लड़िका और दूसरे के मेहरारू एक नंबर का लागत है। अरे, हमरे मन के बात छीन लिया, साढ़ू भाई, समझ ले, हमरे मन के बात छीन लिया। जानता है, एकदम। बैठा, बैठा एक दिन, बैठा साढ़ू भाई। का बा, बेरनिया जौन है, बची है? बेरनिया जाए तेल ले, बेरनिया बचाई कि मेहररुआ बचाई? यार, मेहरारू तो हमका खा का वाई करता है, का वाई करता है? कावा कर दिया हो? का वो एक चूर बैठ गए तो का? एक चूर बैठी है, एक चूर में का हो जाता पता है? का हो जाता बतावा? एक चूर में धिया चिरई उड़ जाता फुर्र, ज्योति गई। ज्योति गई तो का हमहू जात ही का? ये तो का भाई? ये साढ़ू भैया, के ज्योति गवा? हुआ? के जोता है भैया? तो का हमरे मेहरारू मिली आएगा? अरे यार साढ़ू भैया, का तोहमत देता है यार, हम तोहरे मेहरारू बैठ के बतलाते थे यार, फिर हमारे सढ़ुआइन नहीं आई। अच्छा, तो सढ़ुआइन नहीं है ना? हाँ। जा अब आया जिनका भुआ, जा। देखा सढ़ुआइन भगावत हम है। तोहर मेहरारू कौन आके बैठी थे? बैठी थे कबो? हम तोका रोके है? हम रोके नहीं, हमें मेहरारू चाहिए, ऐसे तो बैठा। तू ही उठा लाओ भाई। नहीं, नहीं, हमारा पार्टनरशिप में नहीं है, ठीक है, जा तू, जा, जा, जा। ए भाई, जा। हमारे मेहरारू जौन है ना, इनकी दीदी मतलब, एकदम करिया, कलूटी, एकदम काली माई लागत यार। लेकिन एक बात है, तोहार मेहरारू देखे में सुंदर ही है। भैया हो, हमें मेहरारू लाइन नहीं मारे, हम बहुत डराते माँ मेहरारू कतो जौन आप, ए भाई तू, ए तई करखिया लगा लेता हूँ, ए तई करखिया लगा तो। का करे करखिया लगाई हम? ये एक लगा ले, नजर न लागे, तो ना ही जाबू, बहुत परेशानी हुई जाए हमका। तो हाँ, तो नजर लग जाती है। ऐसे, ऐसे मुंह मुड़ ला, मुंह मुड़ ला, ऐसे, ऐसे मुंह मुड़ ला। जब से दिमाग ना खराब कर, समझ नहीं? ए सढ़ुआइन। हाँ जीजा। इनका बकाई दे, हम जात नहीं का तो जो चला गए हैं ना, हाँ जीजा। हमका फोन करो, हम हुए फिर। हाँ जीजा। ठीक है। ऐसे, ऐसे मुंह मुंदा, ऐसे, ऐसे मुंह मुंदा, ऐसे मुंह मुंदा तू। अरे, हमारे सामने करके लगा लूँ। कर, कर, तू जा, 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 जा। अरे यार। जा। कैसे भगाओ था जीजा का? नहीं, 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 नहीं। हाँ, हमरे सामने क्या, हमरे घर में डाका डाले, हम डावे देव डाका। डाका डालता है। डाका डालते हैं यहाँ। अब जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम। कबो जी अरे यार, तुमका यार, हाथ लगे, जाते हैं, हाँ, जा। तब फोन करूँ, हाँ? कबो जी ना आया भैया, हाँ, जय राम। अबे, अबे, फिर अबे घबरा गई। नहीं, जी ना आया भैया, जा। का बताई, एका सार सढ़ुआ हमार आई बा, कमो हमार नहीं बन पाई ससुरी का। जा, आ गया। तू करखा लगा के रखा कर अपने गाले में, ई कुछ लगाओ, ये कुछ लगाओ करा। ठीक बा? ठीक बा? काहे बिना करखा लगाई? तू करखा लगाए रहो कर। ऐसे, ऐसे सारे यही, ऐसे, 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 ऐसे तू क्यों को बहकाए में बहक जाबो? और तू फुर हो जाबो, तो हम का करब हियाँ? हम तो, तू तो कोनो दिन के नहीं, नहीं, तू करखा लगाओ, करखा लगाओ। हे भगवान, जाते करखा लगा ले, हाँ। करखा में नहाए ले भाई, करखा में डूब जावे। करखा लगाओ, करखा लगा ले। करखा लगाओ, करखा लगाओ, करखा। अरे, अब भैया, तो अब है न भैया, बेरन दे के दाम मेहरारू हाथ धोई। ई सार आई हो, तब कांधे पे हाथ धरे है, इनकी मेहरारू काली माई है, हमार मेहरारू बनाई है गोरछौरी। क्या बोले? अब भाई, तब मेहरारू हाथ धो ली आज। जा रे दैया, का बताई भैया, जा साढ़ू, साढ़ू सारे नाई बड़े, पूरा गाड़ू आ तू, जा।